दीदी, लिया, हम पेड़ हलाइत है। लिया, ऐसा ना नीचे बिन लिया ना, काहे के तुरत एक एक, एक एक तूरे में यहाँ ज्यादा टियम लागे। हम हलाई देइत ना तो नीचे बिन लिया। अरे हम तूरे लाई तो हलाव ना, ना नीचे माटी में यहाँ सब अब गिर जइहैं सारी तितली। अब गिर जइहैं तो फिर एक एक, एक एक वही माटी से फिर निकाल निकारी वह सब करो, वही में यहाँ धूल मिट्टी। एक एक तूरी लई सा, सब एक झउआ तो होई गई। का करे के, थोड़ी मीसी मास के बनाइ लीन जाए हलवा। हाँ बहिनी, तितली आही, तितली जौनन कहिया, जौन गाँव में यहाँ पेड़वा सूखी, सूखी, सूखी होती जौने, जौने में यहाँ खरबूजा का बीज की तरह निकरत है। आप लोग के गाँव में यहाँ पेड़ जरूर होत होई, आप लोग कमेंट करके बताए, इके का कहत हो आप लोग? हम लोग तो तितली कहित है, तो इके जौन है आज लई जाबे तूरी के, अब यही का जौन पीट पाट के फिर पछोरबे, तो एक एक बीजा निखरबे, और निखारी के फिर इनका जौन है कि हलवा बनउबे, गरी मेवा एवा डारी के, बढ़िया दूध दूध मइहाँ चीनी वीनी सब डारी के, बढ़िया खोवा का हलवा फेल बहिनी भैया बाबू लोग। हाँ, आप हमें साथे वीडियो मइहाँ बने रहो, फिर आगे के देखो आपका हलवा देखउबे, बनाए खवउबे, ठीक है? लिया हलाए दीना बड़कई जिज्जी, हलाए दीना, चलो नीचे बिना। हाँ तो बहिनी, अरे देखो, एक झउआ ई बीन लीना, एक झउआ तूरी लीना रहे। अपन चलो फिर आगे आगे देखो, फिर तुमका हलवा बनाए के आप लोगन का खवाइत है। ठीक है बहिनी भैया बाबू लोग। ए बड़कई जिज्जी, यही का हलवा तो हमहू कब्बो नहीं खायन। तुम तो पहली बार बतायो कि तितलीवन के हलवा बनत है। अरे बनत हवै मंझली, देखे बा कहिबी ते बनाइत है। जइबी ते का कहत है कि सूजी क्या नहीं बनते, तो वही भी तो यहू क्या बनत है, मगर सूजी से ज्यादा टेस्टी लागत है। हाँ, जैसे खोवा फेल खोवा, जैसे खोवा वाले पेड़ा नहीं रहती, वही का बढ़िया टेट्टा आवत है यही मा, देखे हो भाई। सही है बड़कई जिज्जी। अरे सही नहीं का झूठ बोली तो का जाने मजाक करती हैं। आज बनाए के जब डोली बहुरिया का खवउबे ना, तो डोली बहुरिया से पहिले बतावा नहीं जाई काहे के हलवा है। बाद में जब पूछी तो बतावा जाई काहे के आ रहा है, पहिले देखी का पहचान, पहचान ही ना पाए। कहा हमका लगत तितलिया ना जानत हुए, काहे कि शहर विदेश में ये एका पेड़ कहाँ हुआत होई, लखनऊ साइड के हुआ तो ना हुआत होई एका पेड़ वेड़ तितली के आ रहा। अरे बड़कई जिज्जी, हुआ कहाँ हुआत होई, वो जनते ना होई तितली का है। वो तो तितली बटरफ्लाई जानी, बटरफ्लाई, वह जौन वह उड़ाए वाली तितली हुआत है, इंग्लिशवा में यहाँ बटरफ्लाई बोलत है ना वही का। अरे मंझली, तोही का कब से अतनी इंग्लिश आवे लागी? अरे बड़कई जिज्जी, डोलिन बहुरिया से तो सीखा करी था सब चीज हमहू। अच्छा चलो ठीक है, चलो इनका मीस वीस लीन जाए। त बहिनी अरे भैया बाबू लोग, ई देखो तितली बिन के लायन तूरी के, अब देखो मीसी दे मा, अब मीसी के फिर देखो सूप रखा हमरे बगलिया, यही मइहाँ जौन है पछोरी लिया बाय। अब पछोरी के इनके एक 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 सब बीज निखर आई है। जब मीस लई था ना बहिनी भैया बाबू हो रे, तो यही का छिलका सब निखर आवत है। और यही मा क्या जैसे खरबूजे क्या बीज नहीं हुआ था, नहीं, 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 खरबूजे, सॉरी, सॉरी, खरबूजे क्या बीज नहीं, जैसे वो दालचीनी हुआ था, दालचीनी जब मावा मइहाँ हुआ था, जब गरी मावा मइहाँ हुआ। अरे का कहत है कि चिरौंजी, चिरौंजी, वही तरह का निखरत यही मा बीज मइहाँ, बिया जौन है का बीज, छोटी छोटी, और वही के टेस्ट लागत है बिल्कुल, वह जौन का चिरौंजी की तरह। तो वह निकाल लेबे पछोरी के, फिर वही कहिया कस के वही मा ईमान दत्ता मइहाँ कूटी लेबे, मम्मने पीसिन लेबे महीन महीन, फिर वही के बाद फिर बनउबे हलवा। चलो फिर आगे आगे प्रोसेस आप लोग देखे रहो, आगे आगे देखे रहो, बहुत बढ़िया हलवा बनत बहिनी। और ऑनलाइन भेजवाई दिया भाई, ई मोबाइल में यहाँ डाल के तो आप लोग खायो, देखो आगे आगे देखो भाई। अरे मंझली, ए मंझली, अरे हाँ बड़कई जिज्जी बोलो। अरे सुनो, एक ठन टठिया लाया, अरे बड़कईवा परात लाया। आइए में ये मीस मीस पछोर पछोर के वही में वही परात में ये धरी दई, कि पानी से धोए डारा जाई, ठीक है? परात लाया बड़कईवा। अच्छा ठीक है बड़कई जिज्जी, हम लाई थे परात। आ सुनो, चूल्हे लगे तिनी के लकड़ी डारी दे, आ तिनी के कंडा डारी दे। तब जौन चूल्हा बार दे, कढ़ैया ले आ, चीनी ले आ अंदर से भीतरे से। बनाई तो का देखाई। आ तिनी के गरी में वही पन्नीन में यहाँ 10 रुपया वाली पैकेट ला ना महाराज की दुकान से, वहाँ ले आ। तो मैं काटी दे आ थोड़ा थोड़ा, आ जौन है कि फिर वही के बाद ई जौन दूध रखा सुबेरे जौन भैंसिवा का लगावा गवा है एक बाल्टी, वही का लाया। लाया तो एक कढ़ैया बड़कईवा वाली लाया, वही में बनाई फिर। बनाई तो वही को देखाई, प्रोसेस कहीं भी प्रोसेस बनावा जात है का, एका मतलब पूरा प्रोसेस कहीं भी तो हाथ प्रोसेस। अरे हाँ बड़कई जिज्जी, पूसेज नहीं कहत, एका प्रोसेज कहत, प्रोसेज। हाँ, हम तो डोली बहुरिया से सीखेन, प्रोसेज कहत ही। अरे मने वह प्रोसेज। हाँ बहिनी भैया बाबू लोग, जितना इंग्लिश आवत उतने बोली लई था, आ जौन नहीं आवत कौनो बात ही नहीं ना। हाँ बहिनी, जितना आवत उतने बोली के शौक मिठाई लई था कि हमका इंग्लिश आवत है। बहिनी, इंग्लिश त बहुत नीक लागत बोले में, चटपटाइत, लेकिन अउते नहीं न बहिनी, का करी? तो जाओ हंसा ना, जा लइके आओ बच्ची, जा लइके आओ। भैया बाबू लोग देख रहे हैं ना हमार प्रोसेस, उन्हों पंचे सब जने सीखिहैं। अरे वाह मेरी मम्मी जी, क्या बना रही हैं आज? कोई नई डिश बना रही हैं क्या? अरे डोली बहुरिया ड्यूटी पर से आइ गई का? हम कहित ना हमारी डोली बहुरिया आई है, तो आज जौन है नई नई डिश बनाए के खउबे, तो पूछबे काहे के रिया है, फिर बतइहैं मैं डोली बहुरिया। अब बनाई ले तो तुमका बताई का चीज है। अच्छा तितली जानते हो? तितली गाँवन में यहाँ हुआ तो पेड़े पे है। तितली मीन्स बटरफ्लाई होती है मम्मी, और क्या, और तो कोई तितली मैं नहीं जानती हूँ। हाँ, मंझली कहते रही कि बटरफ्लाई जनी है। हम बतावा नहीं बड़कई जिज्जी कि डोली बहुरिया का पता ही न होई, वह बटरफ्लाई वह जानी। अरे डोली बहुरिया, एक तितली हुआ तो हियाँ फल का रूप में है, हियाँ हुआ तो पेड़े पे है, तो वही कहियाँ तूरी तूरी के, वही कहियाँ सब साफ सूफ करके, बीज वही के निखारी के, वही के हलवा बनावा जात है, गरी मेवा वेवा, आ चीनी आ दूध आ सब चीज शक्कर वक्कर डारी के। हाँ डोली बहुरिया, आज देखा हम बनाए रहन शक्कर वक्कर सब चीज डारी के, अब तुमका द्याबे हलवा, तो तुम बताए कौनी तरह का लागा। ओके मम्मी जी, ठीक है, मैंने सोचा मम्मी से मिल लूँ, मैं अभी आई हूँ, जा रही हूँ कपड़े चेंज करने। ठीक है, जाओ चेंज करी आओ जा कपड़े, फिर आओ हियाँ बैठा हुआ है। अरे मंझली, शक्करवा तो लउबे नहीं भई। अरे बड़कई जिज्जी, वो का है तुम्हारी बगलिया में यहाँ डिब्बा में यहाँ जौन धरी शक्कर है तो वह धरी। तब बहिनी, अरे भैया बाबू लोग, आपा लोग खाए को हलवा आए जाए, बहुत टेस्टी बनाई रहन इका हलवा तितलीवा के यार। आप लोग आयो, बढ़िया, बहुत टेस्टी है। कही कही के तो हमारे मुंह में पानी आ रहा, आप लोग बतायो फिर कौनी तरह का बनाए ना। हमका बालमा मिलाल बा नदानवा ना, नदानवा ना, नदानवा ना, हमका बालमा मिलाल बा नदानवा ना। हमका बालमा मिलाल बा नदानवा ना। बालमा का लइके घूमे गइली बजरिया। बालमा का लइके घूमे गइली बजरिया। वी तो रोवे लागले बाई घून घून वाई नाई। वी तो रोवे लागले बाई घून घून वाई नाई। हमका बालमा मिले हैं नादान वाई ना। हमका बालमा मिले हैं नादान वाई ना। अरे का या बड़कई जिज्जी, मारी अकेले अकेले तूरी लाई बनवे लागी तुम मंझलई जिज्जी। हमका बलउबो नहीं भई, आज अकेले अकेले मजा करी आई दुई जनी। अरे या छोटका, तुम काम धंधा में लागी के आराम करे लागियो, तो हम पंचे कहन चलो ही का आराम करे दिए, सोवे लागी, हमहिन पंचे बिन लाई। गन ना वहाँ तितलीवा तूरे, वही उनके झरोखा के बगिया मइहाँ जौन पेड़वा है, वही मइहाँ खूब लागी रही। तो हम पंचे कहन तूरी लाई, तो बड़कई जिज्जी कहन चलो तुमका हलवा बनाए खवउबे। तो वह फिर हम ऊपर से चढ़ी हलाई तरह न बड़कई जिज्जी बिनती रही नीचे, और बड़कई जिज्जी हाथे से टुरती रही, तब जाई रही बड़कई जिज्जी हलवा बनावे। तितली का हलवा, ई तो हम कब्बो नहीं खाए न बड़कई जिज्जी। चला अच्छा ठीक, आज खवाए द्याबे ना तितली का हलवा। चला अच्छा ठीक है बहिनी होरी, भैया बाबू लोग, बनाई हलवा जौन है, अब आप लोगन कहिया तो कसा का भेजी, अब कौनो ऑनलाइन टेक्नोलॉजी में यहाँ ऐसा सिस्टम होता है बहिनी होरी कि जौन है कि बात बतकही तो सबसे होई जात है। सबका एक दूसरे के चेहरा फेस सब मिल लिया, देख लिया, मगर ऐसा टेक्नोलॉजी में सिस्टम होते बहिनी कि वहीं घुसेड़ दे तो आप लोगन के पास पहुंच जाते एक एक प्लेट। अब पहुंच जाते तो आप लोग खाए ले। तो चलो बहिनी होरी, हियां से दिया जाए इजाजत। अब हलवा खाए के हुए तो घर का एड्रेस भेज दिया भाई, आए जाए आप लोगन कहीं खवउबे। अब वीडियो ज्यादा लंबी हो रही बहिनी होरी, तब तक के लिए दिया जाए इजाजत। और तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा। अपना ध्यान रखना सब लोग।